काका, और का मंगाई बे, पानी जिन पिए? अरे भैया पांड़े महाराज, अब कुछ जिन मंगावा, इतना टेस्टी खाना रहा भैया ना। हाँ। बहुत ज्यादा खाई ले है, बहुत सुंदर खाना रहा। रिंकू भाई हमार पट्टीदार हन, रोज रोज पट्टीदारे खाए के ना मिले, आज पट्टीदारे खाए के मिले, बस चाप के खाए ले। अब न रोज सुल्तानपुर अउबे, न रोज इनके रेस्टोरेंट में अउबे। आज आई है, जितना खाए पिया वो खाए ले राजू। नाहीं जानता भैया, भोजन इनकर बहुत नंबर एक रहा। हाँ। हम जान सीमा से ज्यादा खाई ले है। अच्छा। और ये जान रच्चो जगह नाइन भाई। अरे राजू, खा चलता है, वही कहता मेडिकल स्टोर पे डीएसआर ले लिए। चाप के खाए, अस खाए कि ना मिली। अरे महाराज, जानता गैस बन जाए, हम परेशान हुई जाब, चलू न। अरे राजू, पट्टीदार है, रोज रोज पट्टीदार ना किया, न रोज पट्टीदार है, खाएन की मिले। नहीं, बतिया सही कहता भैया। हाँ। लेकिन हम जौन पाए रहे, उहे बहुत मस्त खाना रहा। हम तो अब और खा। अरे भाई, हमारे पानी पी पी दबाए दबाए खा। चला ठीक भैया, आप खा, हम बैठा रहा, हमारे जगह रखो। मंगावा भाई रिंकू, और मंगावा। पता नहीं बलराम भैया, घरे खाए खा एकदम बढ़िया। हाँ, पट्टीदार है, हमार भाई है। या ये रेस्टोरेंट खोले हैं सुल्तानपुर में, जानता है? नहीं भैया, मजा आई हमने। मजा आई गया? अरे यही होटल पे एकदम मजा आई हमने। दबा भाई और खा। अरे का बताई भाई, तो जगह नहीं है। राइस मंचूरियन खा लिया। अरे नहीं, जाए भैया, अब अरे नहीं, एक दाँय खा, चला डीएसआर लेता ही ने। अरे राजू, जान ला ना, परेशान होइ जाब, गैस बन जाए भाई, काव करब? नाही खा। क्या बात है। अच्छा मंगावा फिर, थोड़ खाई ले जाओ, मंगावा। चला ठीक बा, ले आओ भैया। पट्टीदारे के मिले अब साउक से खाब कि कहो? रोज रोज पट्टीदारे खाए के ना मिले भाई, आज तोहार मिले अब चाप के खाब। हाँ।